कलुआ, सारे जल्दी जल्दी कलेवा कलुआ, अभी बिदाई में टाइम ना लगावे का। अरे फूफा, कोऊ आवे तो खवावे लड़का का, कि ऐसे हम खा चलन? मैं तुम्हें समझाया जात हूँ, रिसा उसा का काम नहीं है। अरे रिसा के कौन बात या है अब? मलकिन, जल्दी जल्दी खवावा लड़का का, टाइम नहीं है, बहुत जल्दी आए हवे। अरे हाँ लाला, जल्दी जल्दी हम करते आहिन। अरे जा गुलबिया, चला खवाए, चल महू चलत हूँ। अरे बुआ चला, अकेले नहीं मुझे नीक लागत, आऊँ मनसवा बरतिया बैठी। लाला खा ल्या कलेवा। आए अबे हम ना खाबे, कुछ चिन्हारी नारी तो द्या। आए लाला, अब चिन्हारी उन्हारी नहीं है हमरे, अब इतनी बड़ी बिटिया दइ दीन है, अब तुम्हें चिन्हारी जा सकता है। आए बुआ हरा, नेंगे के तो कुछ चिन्हारी द्या, नहीं मरे कही कि का पाइस लड़का कलेवा मा। आए लाला तो बता दीन है कि भैंस मिली है एक ठा मुर्रा। रे चन्नी, बुआ रे भौजी रे, कौन तन बताती है? तो तुम जो मुर्रा भैंस के पड़िया हमें दे के कहे रहे हो, तो अबे थोड़ी ना बियाह के। आए लाला, अब कुछ दिन तो शेष मा तो टाइम लगबे करी, एक दिन तो बियाई दूध देई। अब वो बात तो ठीक है, मानो मुझे एक ठा अंगूठी दे द्या। अरे सास के अंगूठी के चक्कर में ना पर, झुमकन के चक्कर में, जल्दी कलेवा कर, सर्द बिदाई होय। ऐसा है, ज्यादा कुछ मिली ना तो मैं ना खाई हूँ। तुम्हें कर लो कलेवा भलाई में, नेंग मिले ना लड़ाई में। तुम्हें कर लो कलेवा भलाई में, नेंग मिले ना लड़ाई में। तुम करो कलेवा राज दुलारे, परो तुम्हारे पैया। तुम करो कलेवा राज दुलारे, परो तुम्हारे पैया। बन मा दौरी गैया, बन चरे बिजौरा, का करो मोरे पूता, जब काल परोता। बन मा मानुष नैया, बंदरन के जाए। बन मा दौरी गैया, बन चरे बिजौरा, का करो मोरे पूता, जब काल परोता। बन मा मानुष नैया, गदहन के जाए। बन मा दौरी गैया, बन चरे बिजौरा, का करो मोरे पूता, जब काल परोता। बन मा मानुष नैया, हाथिन के जाए। सास कहे, तै खा चाहे ना खा, ई मेहरिया बहुत खराब गरियौती है, मैं सरक्यों। हाँ? भाई महू जात हूँ, तुम खा चाहे ना खा। सास कहे, हिन गारी सुने का नहीं बैठ रहा का, मैं तो ये कहा तो कि खा ले, खा ले, जल्दी से चल। सब जने जात हियो, सास कहे हमें छोड़ के, तो महू चल दे, हाँ, कलेवा हो चाहे ना हो, चाहे बगैर कलेवा के बिदाई हुई जाए। खा ले लाला, खा ले जल्दी से। अब ऐसी बात है, जब मैं कुछ देत नहीं हो, तो ये माँ कलेवा गली का गठुआ द्या, तो मैं वहीं खा ले, हाँ, और करा बिदाई तुम। महारानी के जाए, हम नहीं मनाई तहिन, 3 घंटे से बैठे हैं, जाई थे हम हूँ। हाय चिन्नी, ये जीजा तुम्हार कितना ही बहा है, इतना दिन है, तो कलेवा में बैठे मांगत है। ए बहिनी, ये कलेवा में सब पूरी सावा करत है, ये हम कोनो लड़ाई नु है। अब महारानी के जा, ये धरा है, खाखो तो खा लइहें, अपन गठियाओं को गठिया लइहें। अब मैं जात बिटिया का विदा करी देखी। चल तो गुलाबिया। आई हाँ, चला तो बुआ चली तो, ई सिखाए पढ़े से लड़का बड़े मियाँ चाइर बन जात ही। आई बुआ, जल्दी से तैयार हुई जा, तुम हूँ चला चली, बिटिया के बिदाई के ब्यारा हुई गे। आई भौजी, हाँ, जाके तो परबे करी, पर याको मन नहीं चलता बिदाई में जाका। आई बुआ साई आ काती, वही तो बहन से रो रो आवते, लागते गुलाबिया काकी, कौन तना रही, कौन तना ना रही। आई सही आ कहत है मीरा बहिनी। हाँ, मऊ को तो ये तन लागत है। अब का करन, चला फिर जल्दी से चलबे करबी। आई मौसी, जल्दी चला, बिटिया के बिदाई होती है, तुम ना बैठी हो दैया। आई हो लाग बहिनी, इतनी जल्दी हड़बड़ाए हैं। आई हाँ मौसी, दुआरे गाड़ी वाड़ी सब ठाड़ हुई गए हवे। आई भैया हरा चला फिर जल्दी से, काहे आ बैठी हो? आई हाँ जीजी, लागत है बिदाई में जाए ना, मुआ तो एको मन नहीं चलता है। आई बुआ हरा चला जल्दी से। हाँ वही थे, चला चला। भैया बहनी हरा, देखा तुम पूरे वीडियो देखे हो ना, पहले के होली से लेके तेल मान से लेके आज बिदाई के घरिया, तो तुम आ जा बिटिया विदा करे का। हाँ भैया बहनी हरा, यह घड़ी तो दुख के होती, पे रही नहीं जाता, का करे, बिटिया तो विदा ही करे के पड़ी। आई मोर चिरैया, जब से बेटी भई सयानी, हमरे पेटे नहीं समानी, तासे हमने कई बिरानी। सो अम्मा ढारे रही है आंसुअन धारे, बाबुल का घर छूटे रहे। बाबुल भेज रहे हैं परदेस, मैया का घर छूटे रहे। आई मोर सोने की चिरैया, अब मुई खावा के को दई। अरे यार, एक कने हट जा, बैठे द्या बिटिया का गाड़ी मा, कल मा रोआम धोआम के चक्कर मा न परा। बाबुल भी रोए, बेटी भी रोए, माँ के कलीजे के टुकड़े भी रोए। बाबुल भी रोए, बेटी भी रोए, माँ के कलेजे के टुकड़े भी होए। आई मो जीजी, आई मो जीजी, मैं कैसे रहियो? अरे हटा एक कने, नहीं चिल्लड़ आलू सावत हो, को के खपरी उपरी फाट जा, फिर मैं जिम्मेदार नहीं हूँ। त दहिजार, नोटे लुसाव, चिल्लड़ काहे लुसावत हो, को के खपरी ना फारे। इतने दिन से जोहावत रहा हूँ डब्बा मा, यही खितिर आलू सावत हूँ, ये नोटे न वाला सावत हूँ। ले लुसाव, हम जाइत है भीतर, को के खपरी फाटी तो फाड़ दे। यार भाई, बढ़ाओ गाड़ी जल्दी जल्दी। हाँ भैया, बढ़ा थी, बढ़ा थी। ए भाई, ए भाई, दौड़िया, ये तो पहुँच भाई के परे चिल्ला रे, जल्दी आ, जल्दी आ रे। सास के एको चिल्लर न बीना, हमार मुहर लग ला जाए, हम यहाँ बीनी थे। हमरे बीना थे, तोरा का कुछ पैसा? अरे, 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 500 रुपया मोरे आज नोट उड़ के लड़ा ना रे, जल्दी से बहु में को आवत ही रुपया, वो सावत ही। सासु पता नहीं आ कहाँ के चुचुरहड़ आए आगे है, कहाँ के नहीं आगे, आज ससुर में एको रुपया ना पा। त नहीं पाए तो हम जिम्मेदार नहीं है, ते अपन बीन चाहे ना बीन, हम बीनी थे, हमें भक मरना मचा। आ दादा, दादा, मैं 20 रुपया पाया, मैं 20 रुपया बारी राशि कहियो। ए बेटा, आधे मऊ का दे, मैं यहाँ बतावत जात रहा हूँ। काहे, बीन में लजा था का? ते अपन बीन, मैं ना दइयो एको। ए दे दे 10 रुपया, मैं काम में तो दीन रहे हूँ। मैं एको ना दइयो, नहीं मैं ज्यादा अपने अम्मा से कह दो, ज्यादा तीन पाँच करिए, हाँ। भैया बहनी यार, होई के विदाई, वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा।